बहुत स्वागत है। तो मेरे प्यारे प्यारे दोस्तों, महतारी बिगाड़िन बिटिया के घर पार्ट 2 हुआ। आशा करित बाटे कि बहुत ज्यादा पसंद आई ई स्टोरी। तो दोस्तों, पार्ट 1 कैसन लाग आप लोग कमेंट में नाई बताए हो तो आप लोग जरूर कमेंट में बताइए। और दोस्तों, पार्ट 2 भी आप लोग फुल वीडियो वॉच करिए दोस्तों। और बहुत ही अच्छी पारिवारिक कहानी है, क्योंकि आज के समाज में यही होता है, अगर पति शहर चला जाता है कमाने के लिए तो फिर पत्नी ससुराल के बजाय मायके में रहती है। तो दोस्तों, इसी के आधारित पे कहानी है और कहानी आप लोग फुल वॉच करेंगे तभी आपको समझ में आएगा। तो दोस्तों, आशा करती हूँ ये वीडियो बहुत पसंद आए। अगर पसंद आए तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करिए दोस्तों। बने रहिए हमारे चैनल पे और अपने जीवन में खुश रहिए। मलकिन, आज तो बहुत गर्मी बाटे, तहार तबियतो नाई ठीक बाटे, और का खाना आना बनाई डारी? ऊ गवा ससुर पता नहीं कहाँ टहरे घूमे, उन्हों का नाई पता बाटे कि हाँ, चाय पानी तो बनाई दिया करी। हे बनवारी के बाबूजी, आज गर्मियो बहुत बाटे, जौन कुछ बनावे पाओ तौन बनाए डारो, का करी हम? आज हमार करे लायक होई थी तो तुहें खाना पानी न बनावे पड़त, हमें केतना तकलीफ पड़त है, तू खाना बनाए के हमें दिया था तो। हे बनवारी के बाबूजी, सादा खाना बनाए डारो, कुछ तेलहा वलहा नाय खाई जीव कहत है। हम तो कहत रहन मलकिन, तरेवा लाना कलिया बजरिया से नी, तरेवा रोटी बनाए डारी। हाँ, हाँ, बस वह बनाए डारो बनवारी के बाबूजी, काहे कि मसलही सब्जी ऐसा है नीको नाय लागत है, गर्मी आए गए, और गर्मी में जितने सादा भोजन खाओ उतने अच्छा रहत है। गर्मी इतना बाटे, और सादा भोजन रही तो खाई लिया जाई दू दू कवर, और नाय तो खाई ना जाई। चली गई बाटे, लेकिन आइन नाई, कि आइन हुए फोनो नाई करिन। ए, तू का चिंता करत बाटी? तू चिंता ना करो, अबही कलिहे गई बाटे, जाए दियो, चार छरुआ रहिहे तब पता चली उन्हें। लेकिन उनके समझ में का आई? हे बाबूजी, अगर भौजी कहिया ना, अबही का हुआ तो जाती का करे, उनके कुछ ना समझ में आई। हाँ बेटवा, सही कहत बाटे हो, उन्हें तो सोचे के चाहत रहा कि घरे केहू ना है एक रोटी देवैया, वो अपने हियाँ रहती, घर द्वार देखती, तब गई ही नैहरे बिराजत ही। बेटवा, का करा जाए? हे बनवारी के बाबूजी, हमें तो सारी कमी, सारी कमी दुल्हनिया के महतरिया में लागत बाटे, सारी कमी उन्हीं में है। सही कहत बाटी, सारी कमी उन्हीं में बाटे। वह खाली आपन देखत ही, आपन बनब बिगड़ब, दूसरे का बनब बिगड़ब उन्हें ना बिलगात है। अरे वो कैसन महतारी ही कि बिटिया जबरदस्ती ससुरे से जाए। अरे महतारी ऊ हुअत ना जेकरे नाक लिहाज हुअत, वही पाए जब बिटिया अपने ससुरारी चली आवत। आए, अरे ससुरारी वाले खुशी मनाक से पठवे तब एक महीना नहीं 4 महीना जाओ रहो, और झगड़ा लड़ाई करके बिटिया बहिन जाई तो उन्हें वही पाए लौटा दिए। ऐसे का होत है कि बिटिया बहिन के मन बढ़ जात है। अरे वह वैसे मनई ही ना कि वह पठवे के बजाय और बुलावा करत ही। कहीं उनके भैया आवा रहा, पूछे रहा, का कह रहा, कह रहा कि सपना अपना देखे हुए, हमार अम्मा कहूँ नाई बीमार बाटी। तो वह नखरा बनाए बनाए कहूँ बीमार हन, कहूँ हाथ टूट गा, कहूँ गोड़ टूट गा, कहूँ कुछ बाटे। अब ऐसा गेहूं वहूं का कटनी है, तब ही से बुलाए लीनी नखरा करे, करावे हमारा काम। अब उन्हें ना बिलगात बाटे कि जेकरे घर में ई जवान जिहाल मेहरारू नाई बाटी, केहू करैया नाई है, तो समझ लिया ऊ घर टुटहा है, टुटहा के मुकाबला है। अरे अब टुटहा के मतलब यह है मलकिन कि तू बीमार रहत बाटी, हमहू कुछ नहीं कह पाइत बाटे, इनके बिहावे नाई भवा बाटे, आए तो के हमें सबका एक रोटी के सहारा होई, के हमें सबका एक बूंद पानी दर दवाई खेती पाती बाटे, द्वारा मुहारा पहिया के देखैया है, केहू नाई है। अब हम सब जने चली खाना बनाई, आखिर बियाह शादी करा गए तो का मतलब निकला? कौनो मतलब तो निकसा नाई, हमरे तो इहे समझ में नाई आवत है। अब हे मलकिन, हम सब जानित है कि दुलहिन के मना में काव बाटे, काव नाई बाटे। वही सोचत बाटी कि बनवारी के सथवई रही, अगर बनवारी जब घरे रहे तै दिन रही, अगर वह शहर परदेस न ले जाए तो हम जाई नैहरे रही। उनका सोच इहे बाटे। हाँ बाबूजी, सही कहत बाटे हो। भौजी ये सोचत बाटी कि दुनिया में मगजमारी न रहे, जहाँ रही तहाँ भैया के साथे ऐसो आराम से रही, ई खाली नखड़ा हुए नखड़ा। अब भैया का करा जाए, बनवारी जौन सोचिहे जौन समझिहे तौन हमरे सब जने देखा समझा जाई। हमरे सबके मन के तो करत नाही, अइहे तो बनवारिन के मन के करिहे दुलहिन और का। लेकिन हमार विचार ई बाटे कि जैसे उनके महतारी बलाए लियत बाटी अपने घर के काम करावे खरती, दुलहिन का खटावे खरती, हमार विचार बाटे ई कि दुलहिन ही बनवारिन के साथे रहें। भला बनवारी के साथे रहिहे तो भला उनका रोटी पानी कपड़ा लत्ता तो धोए धोए देहे, उनके कुल व्यवस्था तो देखिहे। हे बाबूजी, अबही भैया फोनवो नाई किहिन। हाँ बेटवा, इही मारा बताए दिहन ना, लेकिन अबही बेटवा फोनवो नाई किहिस, का बात है? कहूँ ऐसन तो नाई है बाबूजी कि हाँ भैया मिला बाटे भौजी के वो मन नाई, भैया कहीं नहीं कि हाँ जाओ चल, चला चली जाओ नैहरे। अरे बेटवा, हमें तो नाई विश्वास बाटे कि हाँ हमार बनवारी बेटवा ये तरह होइहे, हमें तनको नाई विश्वास है। अरे बाबूजी, जैसे जमाना बाटे वैसे वही के अनुसार तो काम करत बाटे मनई में। आए, अब उ जमाना नाई रहिगा कि हाँ बाबू माई से पूछ के तब कौनो काम बेटवा करे। अब तो जमाना उ आइगा बाटे कि मेहरिया से पूछ के तब बेटवा काम करत है। अगर मेहरिया कहिस कि खायो तो कहिन हाँ खाएन, मेहरिया कहिस कि हियाँ जाए के बाटे हुआँ जाए के तो हियाँ हुआँ चला जइहें। हम जानित बाटे कुल दादा, का बताई, हमरे तो कुछ समझे में नाई आवत है। कुछ कहल ना जा सकत है, का कही बुढ़ा। ए बुढ़े, का करबो, केहू के मन में केहू हला बाटे कि केहू के मन कौन मेर बाटे, केहू जानत है? केहू नहीं जानत बाटे, तब का करा जाए हमरे सब जने। अच्छा मलकिन, चलित बाटे, कौनो काम वाम देखी और का करी। हे बनवारी के बाबूजी, अबही बहुत घाम बाटे, अबही कहाँ जाबो काम देखे, अबही न जाओ। और खेती पाती के काम जानत बाटे, जूड़े जूड़े सही रहत है, तोहरो तर तबियत खराब होइ जाई तो के एक रोटी के सहारा रही? अरे मलकिन, अब का जूड़ होई, अब जूड़ उड़ ना होई। हेलो, हाँ भैया नमस्ते। नमस्ते नमस्ते, का हाल चाल है प्रताप? हाल चाल ठीक है भैया, अपने बताओ। ठीक है भैया हमरो। और बाबूजी कहाँ बाटे? यही है बाबूजी। हेलो, बतवाबो? हाँ हाँ, दियो बाबूजी का फोनवा। हेलो बाबूजी, प्रणाम। खुश रहा बेटवा, खुश रहा। और बेटवा, का हाल चाल है? हाँ बाबूजी, हाल चाल तो ठीक बाटे। का बेटवा, दुल्हन के लगे फोनवा करे रहे हो, का कहिन? बाबूजी, फोनवा करे के तो कहे ना, लेकिन का करी, थोड़े काम आइगा कंपनी में यहाँ, और खान पियन बनाए बनाए, बस ओकरे बाद फिर नींद आइगा, सोई गएन। तो फोनवा तो नाई करेन ना, कलिया फोनवा करे रहेन, आज तो अबे नाई करेन है। अच्छा अच्छा बेटवा। हे बाबूजी, हम ई कहित बाटे। हाँ बेटवा, का कहत बाटे हो? हे बाबूजी, जाओ, चला जाओ, उन्हें आन लाओ, ठीक है? अरे बेटवा, कैसे जाई आन लाई? अबही दुल्हन कलिहे गई बाटे, यह होई कि हाँ भाई कलिहे आन बाटे, आज आए पहुँचा बाटे हो, तहार सास वास का कहिहैं? अरे बाबूजी, उनसे तो हम बात करे रहेन, लेकिन जौन उनका महतर्रा ही महतर्रा, जौन छगड़ियन घत उनके हरदम जबान कुतुन्नी घत चला करत बाटे, ई वो कहत बाटी हम ना पठाई, जौन करे क होई जाओ कइ लियो। कहत रही, अरे जब तक अइबो ना, जब तक हम पठाइब ना, यस वस, का बताई हमके, कुछ ना, चुपाई मार के घरे जाए और कुछ ना हम जानित है। हाँ, तब आउ का कहिन बेटा तहार बूढ़ा? हम कहेन कि मने शादी ब्याह करिन ही हमार माई बाबूजी, का करे खातिर करिन बाटे? तू हियाँ लेके चली आई बाटे, हुआँ एक रोटी के बनवैया खवैया नाई बाटे। हाँ, हमार बाप महतारी पुरनिया बाटे, उनके देख रेख के करी? अरे बाबूजी, बहुत तेज गुस्सा लाग रहा, अब समझ लियो रहेन नाई ना, नाई जवन नाई तवन हम इनके बनाई दीत। अतना बुरा हाल करीत इनके सबके ना, इतना बुरा हाल करीत कि इनके सबके दिमाग सेट होई जात है। अरे बेटवा, जब काल उनका बेटवा आवा रहा नाई, तो तुसे पता बताई नाई रहा का? तो हम पूछेन कि भैया हो, तहार अम्मा बीमार ही ज्यादा सीरियस, तब कहत बाटे उनके भैया कि नाही, सपना अपना केहू देखत बाटे। अब हुआँ से फोन करे रही दुल्हन, नाई कहिन कि हमार अम्मा बहुत बीमार बाटे, हम जाइत बाटे, हुआँ केहू बनवैया खवैया नाई है। हम कहेन देखो कैसा ये आँखी में का काजर काढ़त बाटी आए, कहूँ घर बनत रहा है तो ये आग लगाई दे, ऐसन महतारी बाटी, बीमार न दुखिया। हमें लागत है भैया चैत कटाई काटे गोहूँ वहूँ आइगा है, यही से नहीं तहार बूढ़ा ई दुल्हन का बलाई लिहिन ही। अरे बाबूजी, हम बतवाने न कलिया, अतना बोलत ही बुढ़िया, अतना बोलत ही, कम से कम 20-25 मिनट बतवाने न है, और उन्हें कुछ नाई भा, कुछ नाई, जैसे कंटाइन चिल्लात बाटी, और उन्हें खाली ले गई बाटे माजे सहिते बनावे खवावे कपड़ा लत्ता छांटे, और अपना जे बाटी वह बूढ़ा ई खाली खटिया कर तूरे। अरे बेटवा, हम तो पहिले न बताई दिहन ना कि हम दुई परानी पुरनिया हो चुकेन बाटे, हमरे घर में केहू करैया नाई बाटे। अगर उन्हें नाई करे रहा तो शादी ब्याह ना करती, हमें बहुत लड़की मिलत रही। बाबूजी, तू चुपाई मार के जाओ, अबही उन्हें लेके आओ और हम कुछ नाई जानित है। ठीक है बाबूजी, तू जाओ, हम फोन करके बताई दीत है कि हमार बाबूजी जात बाटे और विदाई चुपाई मार के कइ दियो ना, फिर अनर्थ हो जाई तो बाद में केहू चिल्लायो उल्लायो ना। अरे बाबूजी, तो ब्याह करे का मतलब निकरा? जब तुम्हें हुए राखे रहा तो ब्याह ना करती, अपनी बिटिया अपने साथे राखे रहती, तो ब्याह कौन कइ दीन ही अपने साथे राखे खाती? जब हम शादी ब्याह करेन बाटे, एक रोटी हम ना पाइब, हाँ, तो ई शादी ब्याह करे कौन मतलब बाटे भाई? अरे बेटवा, तू ऐसे हमरे पटरी पर रहा, खाली तू उनके साथ ना दियो ना, तो उन्हें हम नकुना चना न चबवाई दिहन, तो हमरो नाव ना श्याम लाल। ठीक है बेटवा? काल इतना हमार दिमाग खराब बा, इतना दिमाग खराब बा, मोटकी के महतर्रा इतना हरामिन ही कि का बताई बाबूजी, हमरे तो दिमाग खराब होइगा। अच्छा बेटवा, काल तो खूब जम के झगड़ा भा मोबाइल मा। अरे बाबूजी, कहत ही बुढ़िया कि अइबो तब्बे हम अपने बिटिया पठाई, तब्बे हम अपने बिटिया के विदाई करब, नाई हम कई नाई सकित बाटे बिटिया के विदाई। हम कहेन, ई देखो भाई, ई कौन बात भा भाई? लेकिन बाबूजी, एक बात तुहू नाई हमें बताए, इतना दिन खाली छुपाए छुपाए राखे हो। का बेटवा? अरे यह है कि जैसे हम शहर परदेस कमाए आवत रहेन, तैसे ये नैहरे निकर लियत रही। अरे बेटवा, जैसे तू जात रहे हो, तब 2 दिन बाद चली जाए, 4 दिन बाद चली जाए, तब चली जाए, तो हमरे सब का बोली बीचे मा? हमरे सब नाई कुछ बोलत रहेन। हम कहेन, लड़का हमार कमाए था बाटे, कौनो शहर मा दूर परदेस परा बाटे, टेंशन दिहा कौन फायदा? बाबूजी, रोज रोज के ड्रामा ना चल पाई, रहे खोए तो रहे, नहीं बिल्कुल ना रहे, बिल्कुल जाए अपने महतारिन के राज ले लिए हुए रहे। अरे बेटवा, जब तू ये हियाँ रहबो ना, तब कौन टेंशन बाटे हमें, तब तो हम उनसे झाड़ के बतुआबे करबे, तब हमें टेंशन नाई है तनिको। बाबूजी, चुपाई मार के जाओ, उन्हें लेके आओ बस, और कुछ नहीं जानित है हम। अरे बेटवा, थोड़े हम दबित बाटे, सोचित है कि अब तू ही ना मानो, अब तू ही कहो कि हाँ रहाई दियो, तो यही कुछ हमें सोचे पड़त है। अरे बाबूजी, जब हम कहित बाटे तब तुम्हें कौन टेंशन है? ठीक है बेटवा, उनके महतारी लगे फोन करके बताई दियो कि हम जाइत बाटे, आज तो हम उनके महतारी से कस के बतुआबे करब। शादी ब्याह काहे खातिर करा जात है कि जाए अपन नैहर सैहारे, अपन ससुराल, अपन घर दुआर ना देखे, अपन सास ससुर ना देखे, आय? चल गई अपन नैहर बिराजत ही। अरे बेटवा, जीवन तो उनका हियें से कटे है ना, मायके से तो जीवन केहू बहिन बिटिया के तो ना कटा है ना कटी। राजा महाराजा ही अपने बहिन बिटिया का नाहीं राख पावत बाटे, हम तू तो गरीब बाटे ना। चलो ठीक है बेटवा, खाना वाना खायो? हाँ बाबूजी, खाना वाना खाए, रास्ता में बाटे न, और पैदल जात रहे, थोड़े दूर पारत है, आधा घंटा लागत है फैक्ट्रिया पहुँचत, तब के रास्ता में यहाँ बतवाते जाई बाबूजी से और बताई दी। ठीक है भैया, ठीक है। ए बाबूजी, जैसे हुए तैसे हमें फोन करके बतायो, ठीक है? हाँ बेटवा, गोहूँ वहूँ काटे के बाटे अपने, लाही वाही तो कौनो मेर काट के दवाई भयन है। हे मलकिन, बनवारी कहत बाटे जाए क यहाँ, तो लाओ चला जाई, नहीं यह कही बेटवा कि हम कहेन तबो नाहीं गयो बाबूजी। हाँ बाबूजी, सही बात है, चला जाओ, ठीक है, नहीं भैया कही कि हाँ हम कहेन तो बाबूजी हमार कहना नहीं मानी। जाइत बाटे तब, ठीक है। हेलो, हाँ, का हाल चाल है? हाल चाल तो ठीक बाटे, का करत हियो? बैठी बाटेन। कहित बाटे घरा चली जाओ तब। हम घरा वरा न जाबे बाबे। चुपाई मार के घरे चली जाओ, बताए दीत बाटे, बाबूजी का पठैन है और बाबूजी गए बाटे तोहरे घरे, ठीक है? दिमाग हमार खराब ना करो फर्जी, ठीक है? हमें चिल्लाओ लाओ ना, हम जाबे बाबे ना, बताए दीत बाटे, हमरे ऊपर रिसियाओ ना, हाँ। बताओ तो का बात बाटे, काहे ना जाबे तय? कौनो रीजन है? बताओ का कारण है, काहे ना जाबे तय? हम ना जाबे अबे और काहे ना जाबे, बस और का? हम ना जाबे, अम्मा के कहे में आयन बाटे, और भैया हमें लेके आए बाटे। जाओ अम्मा भैया से बतवा, हमसे का बतवात बाटे? आ जाए का हम मलकिन नाय बाटेन कि हाँ हम अपने आप मलकिन हन। तहार अम्मा के हुअत बाटी? तहार अम्मा कहूँ गवर्नर हुए कि चीफ मिनिस्टर हुए कहूँ का? हाँ? हम ना जानित बाटे, हमें भैया लेके आए बाटे, भैया और अम्मा जब पठाइए तो फिर जाबे, हम अपने मन के न जाबे। बाबूजी का हम हुआँ फोन करके बताई दिहन, बाबूजी आवत बाटे, आधा रास्ता में पहुँच गए हुए, और इज्जत के साथ चुपाई मार के तैयार होकर चली जाओ घरे बस। मैं तो समझ लिहू, जब हम आए गए घरे ना, तो बहुत बुरा हो जाई, बहुत बुरा, परलय हो जाई, परलय। जाने रहो, हमार दिमाग ना सनकावो तू, बहुत होइगा तहार वाली। हमसे ज्यादा चिल्लाओ ना, अम्मा का बुला दीत बाटे, अम्मा से लियो बतवा लियो, ठीक है? तहार अम्मा के हुअत बाटी, हैं? हमार तहार शादी भा बाटे, हमार दुई परानी का मैटर हुआ, ये अम्मा बीचे में कहाँ से आई जाती? अम्मा, ओ अम्मा, हमसे ना चिल्लाओ, लाओ, हले अम्मा आए गई, लियो अम्मा से बतवा। हाँ, काहे चिल्लात बाटे दामाद बाबू, का भवा है? हम कहित बाटे कि हम बाबूजी का तैयार कराए का और भेज दिहन बाटे, और इन्हें तैयार कराए के तू भेज दियो, नहीं जाने रहो बहुत अनरथ होई जाई, बहुते अनरथ होई जाई। हे बेटवा, जवन तुहे करे के होई ना तवन तू कई लियो, चाहे अनरथ होई जाए और चाहे जवन बुरा करे के होई कई लियो। अब ना भेजब बिटिया का तो ना भेजब बस। काहे ना तू भेजबो? काहे हमसे तू बियाह करी बाटे यहाँ? का करे बियाह करी अपने बिटिया का? जब तुम्हें रखही रहा अपने बिटिया का अपने लगे तो बियाह शादी ना करती हूँ। शादी बियाह करेन बाटे तो का हमेशा तोहरेन खिया रहा? 2-4 दिन, 10 दिन खातिर हमार बिटिया हमरे लगे ना रह सकत ही? चुपाई मार के पठाई दियो, हमरे घरे काम बाटे, हमरे घरे केहू बनवैया खवैया नाई है, ठीक है? झूठा झूठ फोन करके बलाई रही हूँ असेनी, कहती बीमार हन, बीमार हन। कहाँ से बीमार बाटियो? कैसी से लागत है? बोलिया तो बिल्कुल बोलत बाटियो कड़ाकुल भात, अब बीमार ही हूँ। हम बीमार होई चाहे ना बीमार होई, चुपाई मार के फोन रख दियो और हम ना पठाई, ना पठाई तो ना पठाईब। जान लियो बूढ़ा, अनरथ होई जाई, बताए दीत बाटे। हाँ, तो जौन अनरथ करे के होई तौन तू अनरथ कर लियो, देखी तो का अनरथ तू करत बाटे हो। बाबूजी का पठायन बाटे और चुपाई मार पठाई दियो। आवे दे, तोहर बाबू हुए, मने हुए राजा हुए, अबे हम अपने बिटिया के ना पठाई, ना पठाई, ना पठाई, बस। काहे ना भेजबो बताओ, काहे ना भेजबो? हम ना भेजब भाई, और का, बस हम बात नहीं करा चाहित है फदिल्ला। बाबूजी हमार पहुँचे वाला है बस। आवत है तहार बाबूजी, कहूँ के तहार बाबूजी बाघ ना हुए कि लील जाइए, जाए कहूँ बिल बौल में छुप जाए, समझियो? बाघ नाई तो तू इतना जाने रहियो, बादी में ई ना कहियो कि हाँ दामाद बेटवा का करावत बाटी, तब तू ही समझो। हे, ज्यादा बोलम ना, चलाओ, देखी तो बाटे तोहरे कितना गर्मी बाटे, देखी तू का कइ लियत बाटे हो हमार, हैं? अबही तक बेटवा बेटवा करी थे, हमरे मुँह से रेटे सुनियो ना, बस बताए दी थे। तब ठीक बाटे, ठीक है, आई थे अबे हम। हाँ, तो जब अब तू अइबो, तबे बिटिया विदाई होई, ना बिटिया विदाई ना होई, ना होई, ना होई, बस। देखी तो बाटे इनके कितना गर्मी बाटे, अब ना पठइब, आवत बाटे, आवे दियो, देखी तो का करत हैं ये। काहे इतना चिल्लात बाटे अम्मा? अरे इनके बाबूजी आवत बाटे, अपने बाबूजी का पठइन बाटे, देखी तो इनके बाबू आवत हैं, दाग दे हैं का? हे अम्मा, अबे बाबूजी आवत बाटे, उनहु चिल्लई हैं। चिल्लइया तो चिल्लावा करिए एक किनारे, का करे बाटे? चिल्लान करिए, चिल्ला ले फिर चला जइहैं। हे बिटिया, हम हैं तो तू काहे डरात बाटे? जा छत पर गोहूँ फैलावा बाटे, जा छत पर गोहूँ बटोर लियो तो। का डर नाय परा बाटे कि हाँ उनका डर परा होए। ठीक है बिटिया, तू डराया ना, हम हैं, टेंशन ना लियो बिल्कुल भी, कोनो टेंशन ना लिए खाए। यह देनी बैठी बाटी बच्ची, कहाँ गई मौसी तो नाय देखात बाटी। अरे बच्ची, का हाल चाल है? अम्मा कहाँ गई बच्ची? अम्मा, ओ अम्मा। हाँ भाई, यहीं रही, अबे गई बाटे। हमहू जात रहे छता पे, यहाँ गोहूँ फैलावा रहा, गोहूँ बटुआ रहे। और बिटिया, का हाल चाल है? ठीक बाटे मौसी, अपने हाल चाल बताओ। कलुआ कहत रहा, "चलो मौसी के यहाँ मिली आई, मिली आई," तो हम कहेन, "हाँ, चलो घूमी उमी आई।" और नहीं तो फिर एहलन काम है, काम बाटे, गोहूँ वहूँ काटे लायक होइगा है। अच्छा हे बिटिया, तू बैठो, जाइत हम पानी वानी ले आई, हैं? बच्ची ले आओ, ई खटिया उटिया ले आओ, डाल दियो। नहीं मौसी, खटिया उटिया कौनो जरूरत नहीं बाटे, वैसे गर्मी है। अब बढ़िया लीपा सैता बाटे, धूप में बैठो तो ठंड रहत है। हे कल्लू बेटवा, का हाल चाल है बेटा? ठीक है मौसी, ठीक है। ए बच्ची, कह दे मौसी का पानी वानी न लावे। अबे कलवा पीस रहा हूँ ठंडा उंडा, हमहू पी लिहन ना। गर्मी बहुत रहा, त हमके लाव पी लिया जाए, तब लिहन बाटे। जहाँ देखो तहाँ ई कलवा पूरा गर्मी, पूरा गर्मी फरूटी फरूटी पी, अब पूरा गर्मी एका इहे काम रही। अरे तो लड़के हुए, गर्मी भर तो सबका लड़के हरदम फरूटी चाही, उन्हें सबका हरदम फरूटी चाही। पढ़ाई लिखाई ना कहा, फरूटी चाही सिर्फ। तब और बच्ची ठीक बाटे हाल चाल? हाँ, हमार हाल चाल तो ठीक बाटे। कहिया आइस बच्ची तै अपने घरा से? अरे बच्ची, अबे हमें ज्यादा दिन नाई भा बाटे, अभी हम परसों ही आइन बाटे। हाँ बच्ची ठीक बाटे, गर्मी भर अब जाई ना, चूल्हा पर खाना बनात बनात ही हालत खराब होइ जात बाटे। लेकिन का करी, हमहू जाइत है नैहरे, तब रहित है 2-2 दिन, 4-4 दिन, ऐसे ज्यादा हम रही नाई पाइत है, काहे कि हमरे लड़कियाँ बड़वार होइ गए बाटे, तो पढ़त लिखत बाटे, इनके कुल के पढ़ेवा के चक्कर से अब हमें अपन घर ही रहे परत है। लेकिन तोहरे अभी लड़कियाँ बच्चे नाई बाटे, जाए वायो ना। कहत बाटी जायो ना, मने एक जने फोन कइके चिल्लात बाटे, ई उपद्दर मचाए हैं, ई जीव कचवाए बाटे ना, कि का कही बहिनी तुमसे हम। अरे बहिनी, जब तू चली जाबो ना, 2-2 किलो आटा पाथे के परत होई। हमें खनवा बनावे में नाई दिक्कत परत बाटे, उ तो बात हटाओ, लेकिन हाली हमें आवे नाई दियत है। आवे लागा ही तो बिना कचाहिन, बिना खैयस के कौनो काम हुअत पाई नाई है जैसे। तो वैसे जल्दी आवे नाई दियत बाटे, तब अब आई हो तो जल्दी जाबो ना किहो ना। इहो तो हियाँ से देख के चलो कि जैसे पठावत नाई है तैसे जाबो ना करो हाली। फोन करे रहे, चिल्लात रहे, उन्हू चिल्लात रहे, बूढ़ो चिल्लात रहे, बुढ़ुओ चिल्लात रहे, कह रहे चली आओ, हमके मम्मी से बतवा, हम नाई जानित वानित है। अम्मा मालिक बाटी, भैया हमें लेके आए बाटे, भैया जाने, अम्मा जाने, हम नाई जानित है, पठइए तो आई, ना पठइए तो ना आई। बहुत नीक काम किहू बच्ची, बहुत बढ़िया बात है। अरे बिटिया, एतना अकड़त है, एतना ना, गए है परदेस कमाए, यही से बहुत अकड़त है। अरे मौसी, काहे टेंशन लेत बाटिउ? परदेस गबई किहे बाटे, नोचत है उतना नोचे दियो, उन्हें का कइले हैं वही, का कइले हैं, कुछ कइ पइबे ना करिए। अरे बच्ची, घरा बुढ़ऊ बहुत चिल्लात रहे, अब हियाँ दुनिया भर का हियाँ ड्रामा हुअत रहा, का कहे कुछ समझे में ना आवत बाटे। ए बिटिया, दामाद फोन करे रहे, आवत हुई इनके बुढ़ऊ, डोला कहार लिया, अब इन्हें पठाए दीत बाटे। हमके ना आवत है तहार बुढ़ऊ कहूँ के बाग वाग में खाए वाए ले हैं, तहार बाप आवत है तो, हैं नाई तो। आ का कइ ले हैं, उनका बहिन बिटिया ना आवत है उनके सबके घरे, कि तो ये होई कि खाए कटते ना होई तो बहिन बिटिया का का बुलावे, केउ नैहरे नाई जात है अपने का? हम कहन बिटिया कि आओ, हम विदाई उदाई ना करबे, का करबो? हे मौसी, हम तुम्हें कहते रहेन कि उनके सास नाई बाटी, और बिना सास के तू बियाह ना करो। जानत बाटिउ ना, भौजाई बैठाए लिहिन ही, उहे करत बाटे, बुढ़ऊ भौजाई बैठाए हैं, तब अब उन्हीं कहिया अम्मा बाबूजी कहत बाटे। अरे जब उनका सास हुअती, तो सास हुअत तो कुछ कदरो रहा, मानो सम्मान रहा। अब उ भौजाई बैठाए बाटे बुढ़ऊ, तो अब का होई? ई सब पहले न कहन ना कि हुआँ बियाह ना करो, ना करो, कौनो इज्जत ना होई बिटिया का है। तो बतिया तहरो सही है बहिनी, लेकिन लड़कवा ठीक ठाक रहा, देखे सुने में यहाँ कमासुकदार रहा, यही से नी बियाहवा कइ दिहन। हम कहन चलो लड़की लड़का का निबाह होए का, सास ससुर से थोड़ी ना होए का है। अरे मौसी, जानत नाई बाटियो, बिना महतारी के लड़का ना आवारा होत है, एकदम बर्बाद रहत है, बर्बाद। अब वो बुढ़ऊ भौजाई तो अपने शौक के लिए बैठाए लिहिन ही, तो अपन महतारी महतारी वही कहत बाटे, जानत है केहू जनते नाई है। अरे हम उनके सब कहानियाँ जानित है। अरे बिटिया, उनका सबका खाली ई मतलब है कि वही सब जनी कहूँ हमार बिटिया जाए ना, खाली उनके घरे रहे, आवे बस दिने भरे में लौट जाए। इनके सबका उहे मनसूबा है। उनके सास ससुर पुरनिया बाटे, तो हम का करी? जा तोहर बाप महतारी पुरनिया है तो अपने बाप महतारी का देख रेख करो। आज इनसे चली हम अपने बिटिया का छोड़ दी। अरे मौसी, लागत बाटे कि जैसे उनके हाथे बेच दिहू बाटे, जौन नियर बात करत बाटे। वही सब जने बड़े गुण का ही है, बड़े गुण का है। अरे का कही, हमार तो दिमाग खराब होइ जात है। हम एतना फोन करेन, एतना फोन करेन ना, 3 दिन होइ गा हमें, लेकिन हमार जीना हराम होन जात है। अरे 100 बात का एक बात, तुहे नाई जाए क है, नाई जाए क है, नाई जाए क है, बस। कई देवर बहिनी साँड़ निहाय घूमत बाटे, ई नाई कहत बाटे कि हाँ छोटकी पतोहिया के बियाह कइ लियो, ले आई हिये बनावे खवावे। बहिनी तू नाई कह पावत बाटे कि छोटकनू के बियाह करवावे, उन्हों बनावे खवावे, हम ना बनाए खवाई, तू नाई बतवाए पावत हियो, झाड़ के बतवावा करो, कस के डरावा ना करो। नाई बच्ची, हम कहाँ नाई कहित वहित बाटे, हमें कौन जरूरी है, चाहे केहू बियाह गौन करे, चाहे रंगवे बैठा रहे, हमें का करे खाए। अब्बे बच्ची आवे बनावे खवावे। अरे हम तो कहते तू एतना दिन करी बनाए खवाए, देवरनिया 2 महीना जो बनाए खवाए दिए ना, तो हमरे गदोरी में बाढ़ जामे। दादा, सास, ससुर, दियावर, दुई परानी, तोहरे पाँच मनई खाना बनावत बनावत तो पूरा दिने बीत जात होई। एक तो वही कंडा बनावत ही, तोहरे सबके वालन जंगलवो नाई बाटे कि हाँ लकड़ी वकड़ी बीन लाओ, ऐसा ही तोहरे टिलठाई झोंक झोंक बनत होई खाना। हाँ बच्ची, वह टिलठाई झोंक झोंक तो खाना बनते बाटे। का करा जाए, कुछ समझ में ना आवत वावत है। हे मम्मी, मम्मी चलो ई घरे चलो, हाँ। मिल भई कि नाय? अरे बेटवा, मिल भयन, रुका रहा, तुहे तो घरे, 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 घरे। ऐसे रस्ता में आज गेन है के दवाई लावे, मारे बखार के देखत ही एकदम से झौंस गा बाटे। हम कहन जाए से मिल ली बच्ची उठिया, लेकिन एकरे ई पेट्रोल धरा बाटे झरसावा के। अम्मा जहाँ पंचायत करे बैठ जाती, तहाँ उनका पंचायतिये नाई वरात बाटे। हैं, नाई तो भाग्या नाई सी, उनका पंचायत नाहीं वराए का आवत है जल्दी। अरे बेटवा, का हाल चाल है? कहाँ से आयो बाटे? बाबा, हम आपका चिन्हन नाई। अरे हम उनका दिलीप का बहिनी का बुढ़ऊ होई। अच्छा, अच्छा, नाना नमस्ते। नमस्ते बेटवा, कहाँ से आए हो पुतऊ? कहाँ है तहार घरा? हमार घरा है बलरामपुर। अच्छा, अच्छा, कहाँ गए तहार मामा? बुलाओ तो। ओ मामा, मामा। अरे बाबूजी, अतना घमवा मइहाँ कैसे चला आयो दुपहरिया मइहाँ? और बाबूजी, का हाल चाल है? हाल चाल तो ठीक बाटे बेटवा। एक ठो बात बताओ बेटवा हम्मै। का हुए बाबूजी, का कहा चाहत बाटे हो? बेटवा, कहा ई चाहित बाटे हम कि अपने अम्मा का तुहीं समझाओ भइया। बनवारी फोन करे रहे, इही घाम में कहीं जा बाबूजी, तो हम आवे के परा हम्मै। का समझाई अम्मा का, जब अम्मा हमही सबका समझावत बाटी तो हम का समझाई? उ तो बेटवा तू अच्छी तरह से जानत बाटे, हमरे घरे के करैया बाटे आए, लेकिन तहार अम्मा समझत नाई बाटी, दुलहिन का पठवत नाई ही। बूढ़ा के वैसे आँख वाँख का परेशानी बाटे, धुआं धुक्कुर लागत है, तैसे दुनिया का टेंशन परेशानी होइ जात है उनका आँखी के बारे में यहाँ। तब वह पठाई देती तो भला दुई रोटी तो सहारा तो होइ जात। बाबूजी कई चक्कर तो अम्मा समझाए, नाई समझ में आवत बाटे तो हम का करी? अब ज्यादा बोली तो जानत बाटे कि हमही के ऊपर बिगड़े लगिहैं, कहिहैं तू बहुत बोलत बाटे हो। बाबूजी आए बाटे तो खुदे अम्मा से बतवाई लियो, का बताई हम। ठीक है बेटवा, ठीक बाटे, बतवाए आए हैं तो बतवाबे करबे। एहे कल्लू, जाओ तो कह दियो नानी से कि पानी वानी लेके आवे तो नाना आए है। ठीक है मामा, जाइत है। दिल दीवाना ढूंढता है एक हसीं लड़का, कौन है वो, कौन है वो, जानता नहीं। बेटवा, घाम तो बहुत तगड़ा बाटे। हाँ बाबूजी, घाम तो है। जीजा फोनवा करे रहे का? हाँ, हाँ, फोनवा करे रहे। कल यहियो तो करे रहे और फिर घरे कहिन कि जाओ बाबूजी आन लेके आओ, उन्हें दिक्कत परेशानी पड़त बाटे, अम्मा खाना नाहीं बनाए पावत ही, तो उहे कुल आएन है भइया। देखो बेटवा, प्रेम से नी हमरे पठाई दी, प्रेम से तोहरे पठाई दिए। ई हमार कहे मतलब नाहीं बाटे भइया कि हमेशा हुए रहे। दुई चार रोज, 10 रोज खातिर आवे रहे, घूमे टहरे, जीव आन होइ जाए, ओकरे बाद अपन घर द्वार देखे। बिटिया बहिन के भइया घर अपने नैहरे से तो कटा नाहीं है। हाँ बाबूजी, बतिया तो तोहरो सही बाटे, लेकिन अम्मा के आगे चलते नाहीं हमार सबके, तो का करा जाए? हाँ बाबूजी, बतिया तोहरो सही बाटे। अब जब घर केहू नाहीं है खाना पीना बनावे, तो दिक्कत तो पड़ते है। अब भइया वका तो तुहीं समझत बाटे हो, तोहर अम्मा तो समझत नाहीं बाटी, और दुलहिन तोहरे अम्मा के कहे में चलत ही सिरिफ। अम्मा, ओ अम्मा! का है बेटा, का चिल्लात रहे हो? अम्मा, बाबूजी आए बाटे, और का चिल्लात रहे ना? पाए लागी। का हाल चाल है? हाल चाल तो ठीक बाटे, बनवारी बेटा फोन करे रहे, कहत रहे जाओ बाबूजी आन लाओ। या तो फोन करे रहे, मार टर्रात रहे, एकदम से जैसे कि मनई में रहते नाहीं बाटे, आज का टर्रात रहे हैं, ऐसे इन्हें टर्राई चाहिए। अरे अब एमन टर्राए वाली कौन बात है भाई, एमन कौन बात है टर्राए वाली? तोहरे महतारी पूत, और सब जने मिलकर भरे है ना उनके कनवा, तब इतना टर्रात रहे, ठीक है? आज तक के हम कबो फोन नाहीं करेन ना, जब हमार बेटवा चला जात है परदेस, तैसे चली आवत रही, ठीक है? जब हद होइगा बाटे, तब आप बेटवा का बताएन बाटे काल कि भइया हो गई नैहरे। तब तू बताइबे नाहीं किहो, तो तोहर बेटवा हुआँ सपना देखत रहा कि हाँ, नैहरे पहुँच गई हमार बिटिया। हाँ, काल हम देखत देखत जब कचाई गएन है, मजबूर होई गएन बाटे ना, तब हम जाइके अपने बेटवा के लगे फोन करेन बाटे, ठीक है, कि रोज रोज के भइया ई ड्रामा होन जात बाटे, हाँ, रोज रोज के खइया सब ई कुल हमें अच्छा नाहीं लागत है। तो हमेशा बतावल चाहत ना, कहिया काहे बताई दिहो? नाहीं बताए ना, ना, अगर पहिले बताए हुई तो ई दिन देखे ना पड़त, ई बवाल ना हुआ, ठीक बाटे, ई रोज रोज के खइया सब झंझट तो खतम रहत। कई दिन भा भाई हमरे बिटिया का आए, कई दिन भवा, मार इतना घर भर भर एकदम से रोरान बाटे हुए, जैसे 10-20 साल होई गए बिटिया का हम पठाइबे नाहीं किहन बाटे, एकदम से नी सब जने नसान बाटे, ई में नसावा जात है। हमें ई नाहीं समझ में आवत बाटे, तू काहे झूठ बोल के बलाई बिटिया कहीं अपने, काहे झूठ बोल के बलाई? हाँ, हाँ, झूठ बोल के बलायन बाटे, कौन चीज झूठ बोल के बलायन है? अरे झूठ तू ही बोली है, कहत रही हम बीमार हन, कहाँ से तू बीमार हो? कहूँ से तो बीमार देखाती नाहीं है कि हाँ बीमार बाटी हो। जब तोहरे सब जने विदा नाहीं करत बाटे हमरे बिटिया कहिया, तब आउ का कही, का कही हम? विदा करे के मतलब नाहीं बाटे समधिन, जवन हुए तवन साफ साफ ओका बताई दियो हमें बस कि तुहें विदा करे के है कि नाहीं विदा करे के बाटे, और हम दुनिया भर के झमेला नाहीं पाला चाहित है। हमहू दुनिया भर के झमेला नाहीं पाला चाहित है, ठीक है? मना हुए ले जाओ और मना हुए ना ले जाओ, लेकिन हम अबही ना विदा करब तो अबही ना विदा करब बस। अम्मा, का कहत बाटी तू? दीदी कई दिन हियाँ रही हैं? कोनो जरूरी है हियाँ रहे के हमेशा? तू तो बेटा बीच में बोलेउ ना, हाँ, बताइ दीत बाटे, बहुत होइगा तहार वाली। जे सही बोलत बाटे, तेका कहत बाटे कि बोलेउ ना। आय, तू बड़ी लायकदार तो हियो। का सही बोलत बाटे? तुहें बहुत भारी परत है ना? हमें भारी नाहीं ही दीदी, ठीक बाटे, बताइत है कि कई दिन रही अपने घरे। बेटवा बिल्कुल सही बोलत है, जौन समाज मा देखत बाटे ना, न्याय बोलत बाटे बेटवा न्याय, तू सिर्फ अन्याय बतवात हियो। अम्मा, इनहू घर तो केहू नाहीं बाटे खाना पीना बनवाए कहीं, हाँ, तो दीदी का तो जाही का परी ना। एक बैगे केहू नाहीं छोड़ दियत बाटे अपने बिटिया का, ठीक बाटे, रहत रहत तब रह जइहैं। ई नाहीं है कि हाँ, एक बैगे चले छोड़ दिए, बिटिया बेटा रो एकदम हिल गिल जाए। जब हम देखवाई करे आए ना, तबे हम बताए दिहन ना कि हमरे खियाँ कोई करवैया नाहीं बाटे, तब तो कही रहा नाहीं ठीक बाटे, कहूँ हमरे खियाँ जिंदगी भर गुजारा होई, तोहरे खियाँ गुजारा होई। आय, अब का भा तुहैं, पठवत का होत है? हम नाहीं जानत रहन कि हाँ, एकदम से निबंदिस में रख लिया, पठइबे ना करबो जिंदगी भर। देखवरिया से बिहावा तक के ना हम सब देखेन बाटे, का होत बाटे और का नाहीं होत है। का तू देखे बाटे, का देखे है? हम्मे ढेर बतकही नाय करे के बाटे, सीधी साधी बात, दुलहिन का पठाई दियो, हम लइके जाइब बस, और हम कुछ नाय जानित है। तहार बेटा जौन फोनवा में एकदम बमका रहे ना, बमका रहे, कहत रहे, "यस करब, वस करब, अनरथ होई जाई।" कवन अनरथ होई करी है? कहाँ के राजा भैया हुए के अनरथ कई डरी है? जब तहार बेटवा हमरे दुआरी पर आ गई है, तब विदाई करब, नहीं हम विदाई उदाई ना करब, ना करब, ना करब। एक चक्कर नहीं, 10 चक्कर कही थे। ठीक है समधिन, सोच समझ लियो, इहो बताए दीत बाटे, जो बेटवा के आए पर विदाई करबो ना, तो बेटवा सही कहत बाटे, अनरथ होई जाई तो अनरथ होई जाई बस। हम झूठ नहीं कहित बाटे, अब तहार बेटवा आए जाई तब विदाई करब, जौली कोई ना आई है तौली विदाई ना करब अपने बिटिया का बस। देख लियो भैया अपने अम्मा के कारनामा, देख लियो कैसन बाटी है। अब बताई बाबूजी, देखते बाटे, हम बोलित बाटे तो जुरते हमें बिगड़ जात बाटी, जुरते रिसिया जाती, हमार कुछ चलते चलबलात नहीं है तो का करी हम? हे बाबूजी, ऐसे बढ़िया फैसला कर दियो। अम्मा सोचत ही कि दीदी हियाँ रहे तो राखे रहे जिंदगी भर दीदी कहिया। देखित बाटे इनके उमर ना खत्म हुई जो अम्मा घरिया पी के आइन बाटे। ऐसन फैसला कैली, शादी ब्याह करे बाटे, वैसे नहीं बिटिया का हम, हाँ, कि भाग पर आए हमार बिटिया गई है, ठीक है? तो जौने तू लाग बाटी ना उहै हुई, बेटवा सही कहत बाटे, फैसला हो जाई, राखे रही अपनी बिटिया का, ठीक बाटे? दुधार है तो दूध बहुत मिली, ठीक है? का कहत बाटे, का कहत है? उ तो लड़का हुए, लड़का के बात का गिना जाई, हैं? अभी उनके का अकिल बाटे? का उन्हें अच्छा बुरा का फैसला करे का उनके का ज्ञान है? एक बात बताओ, ये लड़कवा के बियाह शादी कर दियबो, तो तू का करबो? रोजे पठेराबो अपने पतोहिया का, हैं? रोजे वो अपने नैहर में रही? चला जाओ ऐसे सनी, जा भैंसन का पानी पियाओ, जा। जा, इतना गर्मी बाटे, तुम्हें नहीं बिलगात है, आए हो बैठा बगली बात गुटकत बाटे हो, जाबो कि ना जाबो तू? जे सही बोले, जो नियाव करे, तेके बात बकवास बाटे, एक तू ही बाटी जौन बड़की नीक बात करत हियो ना। तो बड़का दूध के धोआ बाटे हो ना, जानित बाटे तू बड़का सीता सती गौरा पार्वती हो। देखो समधिन, हमसे फालतू बतकही ना करो, बताए दीत बाटे, हम तुमसे बतरगड़ नाई करत चाहित है। तो तू हमरे मुँहे ना लागो, बताए दीत है बस। भाई हम अपने बिटिया का विदाई ना करब, मेहमान घत आयो है, खाओ पियो, चाय पानी पियो, नाश्ता करो और जाओ अपने रास्ता। जब बिटिया का 2-4-10 दिन बाद पठाई तब आए ले जायो। हमें नाश्ता चाय पानी कोनो जरूरत नहीं, हम अपने घरे नाश्ता चाय पानी कइ आइन बाटे। हम सिर्फ इहे बात करे आइन, हाँ, बिटिया विदा करबो अपने कि ना विदा करबो, हाँ और ना में जवाब दियो बस। अबहीं हम अपने बिटिया विदाई ना करबै। ना करबो विदाई? हाँ, हाँ, विदाई ना करब, ना करब तो ना करब बस। ठीक बाटे, जवन होई वका तू सोचियो समझियो और तू जानियो, इतना हम बताए दीत है और हम जाइत बाटे अपने घरे, ठीक है? ठीक बाटे, हम सोच समझ लेबे, लेकिन अबहीं हम विदाई ना करब अपने बिटिया के बस। तो ठीक बाटे, जाइत है हम बेटवा के लगे फोन कर दिया भाई, और तुहू फोन करके अपने मालिक का बुलाई लियो शहर परदेश से ही, और ना फोन करो तो बेटवा कह दी कि बेटवा अपने ससुर के लगे फोन कर दियो, तार ससुर आए जाए, तू आए जाओ बेटवा, और जौन फैसला बूढ़ा चाहत ही तौन फैसला हो जाए। बिटिया अपन रखा चाहत बाटी तो अपने साथे रहाए, रखाए, और ना जो पठवा चाहत ही तो चुपाई मार पठाई दिए बस। तू अपने बेटवा लगे फोन करके उनका कान भरो, हमरे मालिक लगे फोन करे के ना तहार कौनो अधिकार नाई है। तहार अधिकार वतने भर है, सिर्फ हाल चाल लिए के रिश्तेदारी है वतने भर, ठीक है? फजिल्ला बात करे भरे नाई है। कह दिया अपने मालिक का, ये हमार मालिक चलाई है, ठीक है? तू सोचत बाटी ना कि हमरे सब उल्टा सीधा बताई, उल्टा सीधा हमरे कुछ ना बताई, सिर्फ हम सच्चाई बताई, सच्चाई जौन ये घर के सच्चाई है, जौन तहार सच्चाई बाटे। अनाप शनाप तो तू बताइबो, उन्हें पट्टी तू पढ़ाइबो, ठीक बाटे? बहुत पट्टी पढ़ाइयो भाई तक का है। नमस्ते बाबूजी। नमस्ते। ए बाबूजी, चलो चाय पानी पी लियो, खाना वाना खा लियो बाबूजी। मैं खाना वाना ना खाए के बाटे, हम खाना पीना खूब खाए ना और अघाई गेन है। ऐसा ना खाने ना कि घरे जाबे तो संझा का खाहू न पड़ी। हे दुलहिन, तू चलबो कि ना चलबो? हम तुमसे पूछी थे, तहार घर दुआर हुए, जिंदगी तहार हुआं से कटी, हियां से ना कटी। बाबूजी, अब अम्मा जाने, हम अपने मन के कैसे चल दी? अब ठीक बाटे, जब अम्मा जाने तब जाने तहार अम्मा। ए दुलहिन, तू अपने मन के खूब करो, महतारी कहे मत चलो, जिंदगी बर्बाद हो जाई तहार जिंदगी। हाँ, एक दिन ना रोइबो मुड़े फाड़ धइ के ना, तो कहबो कि हाँ, पुरनिया ससुर कह के गई रहा। हमार बिटिया अपने मन के ना ही कि अपने मन के चल दिए चाहे जहाँ, हमरे मन का ही। जवन हम कहबे वतनी भर हमार बिटिया करी, फजिल्ला को काम न करी, ठीक है? तो ठीक बाटे, तहार बिटिया तोहरे मन के चली और तहार बिटिया तोहरे मन के करी, तो तू अपने बिटिया का एक दिन घर बर्बाद कइ के छोड़बो, बर्बाद कइ के। अपने बिटिया के घर तू बिना बिगाड़े छोड़बो नाही। महतारी होके बिटिया के घर बिगाड़त बाटी तू। कोनो महतारी अपने बिटिया के घर नाई बर्बाद करत ही, ठीक है? सब महतारी सोचत बाटी कि हाँ, उनके बिटिया सुखी रहे, कमाई खाए। देखित बाटे केतना तू समझावत बाटी, केतना तहार बिटिया सुखी रहे, हैं? सब जानित बाटे तहार हम। कान खोल के सुन लियो दुलहिन, जवन बिटिया अपने महतारी कहा चलिस और जवन महतारी बिटिया का शादी बियाह होए के बाद में अपने कहे में चलवाइस, तवन महतारी अपने बिटिया का घर बिगाड़ दिहिसी। और ऐसन घर बिगड़त बहुत जगह देखेन है। उमर हमार बीत गा बच्चा उमर, ऐसे 52 पंचायत में गयन होई। जा, जा समधी, जब बर्बाद होई ना तो तुम्हें हम कहे नहीं भाई कि हाँ चलो हमरे बिटिया के घर बर्बाद होइगा बाटे, ठीक बाटे, आगा पीछे हम देख लेबै, तू हमें चलो सिखावो ना। बहुत नीक बाटे ये, बहुत नीक है, बर्बाद कर दिहे। आए बाटे केस मुहारा चढ़ के नरियात है। हे अम्मा, हमरे तो बहुत डर लागत बाटे। चुप रहा बिटिया, काहे डरात बाटी, वतना काहे डरात हियो? ई गर्मी में यहाँ चुरत रही, वह चूल्हा फूकत फूकत बीता जात रहा, केहू करहवा नाई टारत रहा। का कइले ये? जौन करिए तौन देख लिया जाई। हे अम्मा, बाबूजी बहुत गुस्सा में बाटे, अब्बा जइहे फोन करिए तो वह हमरे लगे फोन करिए और दुनिया के बवाल होई। आए है फैसला करत बाटे, देखित बाटे कि कौन मेर फैसला करत बाटे, हैं? बहुत देखे न तोहरे घर फैसला करे वाले। मौसी, अब हम जाइत बाटे अपने घरे। कलुआ हमार चिल्लात बाटे, कहत बाटे कि चलो। घरे, चलो घरे। आ बिटिया, कहाँ जात बाटी? संझा होए वाला बाटे, न जाओ आओ। कहाँ जाबो घरे? रात रहती नाई है। अम्मी, चलबो कि ना चलबो? कब से खड़ा होइके बहरा इंतजार करीत बाटे। ना चलबो तो हम जाइत बाटे। अरे बेटवा, चलित बाटे, ऐसे तू पछुआए रहत बाटे, वैसे तू दिमाग खराब करे रहत हो हरदम हरदम, है नाई तो कहूँ चली जात है, सुख से बैठे नाई दियत है। अरे बेटवा, जात बाटी कल्लू बेटवा, काहे एकदम हलबुलान बाटे हो? ए बेटवा, चलो तू साइकिल वाइकिल के लगे, अपने जात बाटी तहार अम्मी। ठीक है नानी, हाली से पठाओ। हे मौसी, का कहत रहे, बच्ची के बुढ़ऊ आए रहे, नरियात रहे कस के का? आए रहे एकदम चचराए उचराए गए, का करिहैं? अरे मौसी, हम आइबे रहेन, हमहू बुढ़ऊ का झाड़ दीत, लेकिन सोचन का जाई, ये कहीं कि बहिन बिटिया होइके आई बाटे, चरचरात ही, हमरे बहुत तेज रिस लाग रहा है नाई तो। अरे बिटिया, हियाँ तक का ई कहत बाटे, अरे जौन महतारी बिटिया का सिखाई दियत बाटी, जौन बिटिया महतारी के कहे चलत बाटी शादी होए के बाद में, तौन घर बर्बाद होइ जात है, बर्बाद। अरे मौसी, ये कुछ सोच के तो हम बोले नाई, हम कहन अबे हमरे मुँह से तो निकसी तो टेढ़ निकसी, सोच तो हमरे मुँह से निकसी ना। हे मौसी, अगर ज्यादा फटफटात रहे ना, जाओ कहूँ पंचायत लइके आए, तो हमें फोन कइके बलाई, हम हर्जा कइके अइबे, हर्जा नुकसान कइके अइबे। ई ना कहू कि हाँ बिटिया हर्जा नुकसान ना करियो, हम हर्जा नुकसान करब तब्बो आइब। ए बिटिया, पंचायत आई तो बलइबे काहे ना? पंचायत के मतलब का होत है? नात बात आवे, गाँव गढ़ी आवे, गलत सही के फैसला करें, बलाई काहे ना? अरे मौसी, अबही बच्ची के तो अक्को लड़का बच्चा नाई बाटे, अगर लड़का बच्चा होइ जाते ना तो और गत हुअत और। अरे मौसी, उनके घर के मनई वैसे हइये हैं, अब तुही पता नहीं कहाँ शादी ब्याह कइ दिहू, नहीं तो हम तो कहबे न करी शादी ब्याह करे कहिया। अरे बिटिया, हम कहें चलो कौनो बात नाई बाटे, सबके घर में होत है लड़ाई झगड़ा, अब एकर मतलब भी नाई है कि हाँ शादी ब्याह कइ दिया ना तो बिटिया हमार चारों दिन का खर्ची ना आवे रहे पावे। अरे मौसी, वे कहत बाटे ना कि अरे उनके कहे मतलब यह है कि हुएँ बनावे, खवावे, सेवा पानी करे, परी रहे, एक रोज एक रात खर्ची आवे, बस चली जाए। अरे मौसी, बहुत घर मिली, छोड़ देहे तो का घरे ना मिली? कहूँ लड़का बच्चा होई गए है? मौसिया कमाते बाटे, बहुत घर, सबके घर छूटत बाटे, कहूँ नोखे कहीं नहीं के ना छूटी। मौसी हो, मनई नीक मिले बस, अच्छा परिवार रहे, लेकिन इनके घर के तो पहिलेन से नी रद्दी रहे, पहिलेन से नी। अरे बिटिया, जाए दियो, हटाओ, इका नाई जानत रहन कि हाँ हमरे बिटिया के इतना सासत रही, नहीं हम काहे कोई घर में बिहावे करी त। हाँ मौसी, ठीक बाटे। अच्छा मौसी, चलित बाटे ना। हाँ हाँ बिटिया, ठीक है, चलो तब। हाँ बिटिया, रहती तब तुहू चल दिहियो है। अम्मा, ओ अम्मा, कहाँ रहि गई? हुएँ खड़ी होके तोर बतकहवै न ओराई। देखतिस मौसी का चिल्लात है, यही से का लेके हम कहूँ नाई जाइत बाटे। अतना ही जीव भुजना है ना, अतना जीव जारे रहत है कि का कही हम, हमार तो दिमाग खाई लेत है दिमाग। ए बिटिया, फोन वोन करब तब चली आयु, ठीक है? अच्छा मौसी, चलित बाटे। अलुआ नाई बच्ची खाना वाना खाइस। खाना वाना नाई खात है मौसी, सिर्फ चटर पटर खात है। आज की स्टोरी कैसी लगी दोस्तों? अगर आप सभी दोस्तों को अच्छी लगी हो तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करें। तो दोस्तों, आशा करती हूँ आप सभी को बहुत अच्छा लगेगा स्टोरी, और आप लोग कमेंट में बताइएगा दोस्तों स्टोरी कैसी लगी। और जो जो भाई बहन कमेंट करते हैं उन सभी भाई बहनों को तहे दिल से धन्यवाद। तो दोस्तों, अपना प्यार और दुलार आशीर्वाद ऐसे बनाए रखिए दोस्तों। प्यार और दुलार आशीर्वाद बनाए रखने के लिए आप सभी दोस्तों का बहुत बहुत धन्यवाद, और कमेंट करने वाले दोस्तों का भी बहुत बहुत धन्यवाद, तहे दिल से बहुत बहुत धन्यवाद दोस्तों। और मेरे प्यारे प्यारे फ्रेंड, पार्ट 3 कल आएगा, आशा करती हूँ पार्ट 2 भी आपको बहुत पसंद आएगा। तो दोस्तों, जिस जिस दोस्त को पार्ट 3 देखना है आप लोग कमेंट में जरूर बताइएगा।